मोटका जिज्जी, चलो तनका यहीं देख ली, ये सुखे भैया के दुकनिया चलो देख लिया जाए, कपड़वा तनका ठीक ठाक यहीं ले लो, दुकनिया ठीक बाटे, तनका रीते लगाए दीहैं, और लिए बा तनी सही कपड़वा ले लिया जाए यहीं। अच्छा चल ललकी, आई गवा है तो ले लिया जाए, चल। हाँ जिज्जी, चलो यहीं कोनो डायमंड हुए, ब्रांड हुए, वह फोन आ रहा, कहत रहीन कि यह कुल ब्रांडवा रही। अब का जानी, हम जानित नाहीं, चलो यहीं सुखे भैया से पूछा जाए। और बड़ा कुल कपड़ा उपड़ा लेक बाटे, दुइ ठो लड़कवे बाटेन गदहरवे। ए भैया सुखे, तनका देखाओ तो, उ रेमंड जौन कंपनिया बा ना, वही देखाओ तनका कपड़वा, और बनारसी साड़ियो दिए बाबू। हाँ बहिनी लोग, हाँ जिज्जी बताओ कौन कौन कपड़वा चाही? डायमंड, डायमंड, हाँ ई कुल हमरे में बहुत कपड़ा है। अरे पूरी दुकनिया कपड़वा से भरी है, कुछ देखो तो, दीदा आपन हर बार चौकाओ तो, देखो खूब बहुत कपड़ा भरा है, पूरा दुकनिया कपड़वा से खाली ना। अभी कलिहे तो मलवा मंगाया ना, कानपुर से आया है। देखो पहले, जवन समझ में आवे तवन बताओ, शादी ब्याह, नाते बाते के लिए सबके कपड़ा हमरे दुकाने मिलत है, दूर जाए के जरूरत ना है, तोहरे बगलिए कुल कपड़ा मिलत है। अच्छा भैया, तब देखाओ, तनका देख ली, देखाओ तब। हे जिज्जी, हे देखो तनिका तो, हे जौन बनारसी सड़िया बाटे, ये देखो तनिका नीक लागत बाटे। और देखाओ तो भैया सुखे, और दो चार ठो है वो देखाओ, पैंटियो शर्टवा देखाई दिहो, और सड़िया और तनिका लाओ, और ब्रांड मॉडलवा लाओ, मॉडलवा तनिका चेंज करो। और तनका देखो तो भैया सुखे, वो जो नयका मॉडलवा आया है, अभी जल्दी जौन दो चार दिन भय आया है, नया नया तनका मॉडलवा देखाओ, तनका वो बिटिया घरा वाले ना ज्यादा फैशनी बाटे। लियो, लियो बहिनी, देखो कुल कपड़वा पहले नीक नीक नयका मॉडल हऊ जौन सहारवन चलत है, उहो कुल हमरे कपड़वा मिलत है। छोटका, बड़का, मोट, पातर, सब मनई के लिए सब पेयर कपड़ा है, नया नया, पुरान पुरान, सेकंडो मिलत है यहाँ, जौन चाही तौन लियो। खाली एक बार मौका दियो हमरे हियाँ दुकानी पर, कुल मेर कपड़ा उपलब्ध बा, जौन कहूँ न मिली तौन हियाँ मिली। अरे मोटका जिज्जी, ई सेकंडवा का कहत है? हउवे कान का एक कुल गउँवा बतुआत रही सेकंडवा। उ मानो जौन आधे दमवा पे मिलत है, उहे तो नाहीं कहत बाटे न। अच्छा देखाओ तो सुखे भैया, देखाओ तनका, ठीक ठाक हो तो ले ली, नहीं बेइज्जती होई। वो दूसरे घरे दिए के बाटे, बेइज्जती थोड़ो करावे के बा। अरे हई देखो, हई, ई देखो, ई कुल सेकंडे कपड़ा हुए। सेकंड माने जानत है, जे एक दाईं पहिन के दे दिया था, वापस कई जात है, पुरान हो जात है, वोका हम आधे दाम पर बेच ली थे। अपन भरतिया न नुकसान करब हम। सब ले जाओ कपड़ा। अरे जवन कुल उ बॉलीवुड वाली, फॉलीवुड, जवन पिक्चरवा उच्चरवा में पहिन पहिन लावत हिन, कपड़वा दे जात हिन, आधे दमो बेच देत हिन उन्हन। कुल धोबियो ओबियो लाइके दे जात हैं, तो उहे हम बेच ली थे। का करी, बड़ा महंगाई है। हे जिज्जी हे, तनका ही ढक्कनवा खरती देखतिउ। देखो, इहो खरती तनका बियाह में का पहिरे के बा। हउ लउआ हुआ यही तो परछे के रही। इहो खरती तनका ले ली एक ठो सुतार देखे लायक। अच्छा नाहीं, हम नीक कपड़ा खरीदो, लव परछनी, नीक नीक। अरे वो छोटका भैयवा करती निक्का निक्का कपड़ा, आ बाबू दिखा दी तो नीक नीक कपड़ा। देखो बहुत कपड़ा मंगाए ही तुहूँ करती। अरे वो जोन छोटोर के लड़के उनके फिल्मिया वाले दिए थे, वहो कपड़ा है, जोन सदिया ब्याह में छूट जात है, वहो हम ले आए ही। जोन नइके कपड़ा मर वर जात है, नइके छोटोर के लड़के, वहो उठा लाए ही। कौनो बाकी ना है, टाई मिलत है, रुमाल मिलत है, शेरवानी है, कोट पैंट है, बढ़िया एकदम दुल्हा बन के घूमो, कौनो चीज के कमी थोड़ा है। कुल मेर कपड़ा हमरे लगे है, बस आओ तो खाली देखो, बहुत दूर बाजार से हम लाई थे कपड़ा। हाँ ललकी, देख ले ओहू खरती, जब आए बाटे पीछे लागे बाटे तो देख ले एक ठो, तनका सुतार ओहू खरती हो जाए एक ठो कपड़वा। देख ढक्कनवा, तो का करबे ई टाई वाई वाला, दुनिया भर के महंग खाली बाटे, दुनिया भर के पैसा लागी, वही एक दिन पहिर लेबे बियाहे में, फिर ओकरे बाद यहाँ बाहर बहाइन देबे। ऐसे सस्ता ले ले कौनो, तनका देखनउस रहे और का। अच्छा लियो बहिनी, कुल कपड़वा अब ले लियो, ऐसा कौनो चीज का अगर कमी हुई तो फिर आयो, कुल कपड़वा मिल जाई। कौनो ना पसंद आई तो वहो छोट बड़ा हुई, बदल देबे हम, तुरंत ले आयो, बिल्कुल तुरंत बदल देबे, कौनो तकलीफ के बात नाहीं है। हमरे दुकान में कुल मेर सुविधा उपलब्ध है। सुखे भैया, तनका कुछ छूटवा नाहीं करबो? हाउ डिस्काउंटवा? इतना कुल कपड़ा लिहन है, तनका कुछ छूट दियो हमहन। अरे अपने देखो कितना कपड़ा लिहन है, कहूँ दूसरे दुकान पे लिहे हुए तो ही ना तो तुहरे दुकान पे आयन है, कहूँ अंते नाहीं गयन। बहिनी, कुल छुटवा लगाए के तो हम दिहे ही कपड़वा। इतने सस्ते दाम में पूरे बजरिया में कहूँ न पायो। अगर पाए जाए तो बतायो, हम नउवा बदल देब। लेकिन तनी रुक जाओ, हम हुआँ जहाँ से अपने साहेबवा से कपड़वा खरीदी थे, वहाँ फोनवा लगाए के पूछ ली कौने रेट में है, तब बताई थे। ये मालिक साहब, तनी बताओ कि ई कपड़वा कितने रेट का है, जौन कुल हम बेचन है, एक फोटोइया हम व्हाट्सएप कइ दिहन है, देख लियो, और कुल के रेटवा बताए दियो, और तनी ये सब का कपड़वा हम दे दियो जल्दी से, दुकनिया से खाली हुई। हाँ, देखो, हम बतवा लिहन, 20,156 रुपया दे दियो, कुल कपड़वा हम जौन बा, नयका पुरनका, सेकंड हैंड और नया, सब कपड़ा के दाम उतने बा। अब एम्हा न कम होइ पाई, पूरा पूछन है रेटवा। हाँ ललकी, दे दे, दे दे, अब कहाँ कितना बाटे, सही तो लगाए बाटे। अगर इतना कपड़ा लियो तो फिर दमो तो उतने लागी। हाँ जिज्जी, चलो दे दे पैसा। अबहीं वह कान का मेकअप किटा कुल लेक बाटे, उहो कहे रही कि तनका देख लिहू, दुकनिया पर चली जाऊ, वहाँ चली कुछ क्रीम पाउडर ले ले। अब तो जनते ही कितना कुल फैशन वाला वो जमाना आइ गया बाटे। चलो देख ले तब। ठीक हो तब भैया सुखे, अब जाइत बा हमरे लोग, फिर जब कुछ घटी बढ़ी तो फिर आइब। ठीक है, जाओ बहिनी। और दूसरका नउवा सुने ना, मेकअप किट खरीदे को हमरे भैया दुकनिया करे हैं, जाए वो वहीं ले लिहू। हाँ, बाकी फिर जरूरत पड़ी तो फिर आई, वहू दुकनिया, पिहो दुकनिया, कुल घर जानो आपन होई।